हे छोटका, ऐसे यदि काम वाम नाय कई मिलत बा जब तोहसे, तो बूढ़ा से काहे ना कहि देतू कि ननदियो के बुलाई दें, हमहू ओतना काम नाय कइ पाइत। अरे जिज्जी, हमरे कहे बोलइहें बूढ़ा कि तोहरे कहे? तू कहबू तो मनबो करिहें। हमरे कहे तो बूढ़ा सुनबे नाय करती। अब्बे आज आवें बूढ़ा ते आज कहित है, कहि देब छोटका काम वाम नाय कइ पाउत ही तो हम केतना काम करी। बुलाए दे आज दीदी सम्हारें। जब तो नेग चार लेक होए तब सब फारि परिहें, ऐस केहू ना आवे जाए वाली हैं। हाँ जिज्जी, सही कहत हो, नेग चार लेत आई ना, केहू के ना कहै के बा। ए दुलहिन, अबहिन तोर सबके चौरा नाय बनि भा, कब से बनवत है बैठ के? नाही अम्मा, अबहिन कहाँ बनि भा, अबहिन है एतना बना बाटे, अबहिन देखत हो पूरा बोरिया पलट के धरा बा। अरे बनवा तो टाइम लागत है, एमे एतना अकवड़ी बाटे, आँख पिराए लागत बाटे, एमे आँख घुसेरे घुसेरे। आ जानते हो छोटका कइ नाई पउती ज्यादा। आ छोटका काव कइ पइहें, छोटका के पचवाँ छठवाँ महीना चलत बा, बैठ उठ ज्यादा पउती ना, त काव कइ पइहें। कहत रहे अम्मा ना कि दुइ चार महीना ताई दीदी के बलवाई देतू, और नाई ते एकई बहिनी के बलवाई ला, दुनो जनी में से केहू के बलवाई दे, हमहू से अकेल होत नाई बा काम, हम घर के काम अकेल सम्हारी कि बहरे देखी। केका बलाई बहिनी? अठी तहार नंदी बा, ओकर टाइम ये नाय रहत, अठी वो सौतनी के बिटिया बा, वही कहा बलाई। लेकिन ओका तो देखे नाय चाहित, कैसे कही कि आवे दुइ एक महीना हमरे घरे रुके। हे माई, कल्हीं से मलकिन कहत रही कि हम बैठ वैठ नाय पाइत ज्यादा, आ जाई बड़की दीदी के लियाए लाई। कौन बड़की दीदी रे? कौन बड़की दीदी तोर हई? अरे बड़की दीदी का अम्मा, मोटकी दीदी का और के का? नहीं, ओका सौतनी के बिटिया के हमरे घरे नाय आवे के जरूरत बा, ओका हम बलाइब ना। जावे मन कहे, वही अपने बहिन के लियाए के लावा। वही तो आई जिहे ना कुछ करे ना धरे का, खाली खटिया तोरत हिन बैठ के। अब बूढ़ा जब मनई बा उन्हें बलावे के, तो का करे हमरे सब कुछ कही। हे जिज्जिया, चला और चौरा धई दे, इतना बनाबा, उतना बिहान बनाए उठे, अब आज बैठ नाय पावत है। गए हैं हमरे छोटे जने, देखा केका लियाए के आवत हैं। ए माई, माई। का है बेटवा, माई माई रट लगाए है, का है? गए रहे है, बहिनी कहत ही हमरे टाइम नाय बा, हम जाए ना पाइब। का कहत बे? कहत बे हमरे टाइम नाय बा, हम जाए ना पाइब। अबहिन उठाए उठाए वही पैसा कौड़ी कुल देइत है, और उनका टाइम नाय बाटे 2 महीना ताई। अब माई इहे कही है बहिनी, त हम काव करी? लाओ फोन दे, फोन हम्मे दे, हम फोन करी त बताइत है, देखित कैसे नाय आवत हैं। हेलो, हाँ चंपा, हाँ तहार माई बोलत है बहिनी, हाँ। का है माई, का फोन करे है? कहत रहे तहार भैया गए रहे त कहे आऊ ना है। हमरे पास टाइम ना रहा, एक नाते ना आए। हमार दोनों लड़के पढ़े जात हैं और उन्हों सुबेरे टिफिन चाही, ड्यूटी जात हैं, हम केका छोड़ के आई? अरे जे तू दामाद जी से कहे होतू, एक दुइ महीना संभाल लेते। नहीं, टाइम नाय बाटे हमरे पास, हम आए ना पाइब। ए मोटकी दीदी के बुलाए ला, उनका ना बुलाए पावत हो। अब कौनो गेम हम्मे खेले के पड़ी। एकरे नाते उनका नाय बुलावे चाहत रहे, तू हमारी बिटिया हो। अब उनका पहले से बुलाए लेबे, कुछ दे के पड़े। अब कैसे देबो उनका कौनो चीज? उनका सोचत है कि उहे जब लड़का बच्चा होए तो उहे बुलाइब, 100-200 के साड़ी पकड़ाई देब और कुछ न देब। आ तोहरी ताई बिटिया उहे सोने का हार धरे है ये आपन वाला, आ तू ना अइबू, दूसर के हुआ उ लइके जाए। चलत है दुलहिन के बहिनी के बुलाए लेबै। अइहें अपने बहिन के अपन सौरी बियैया सम्हरिहें, अपन उहे हार दइ देब, लइके जइहें। कई दिन ताई आवे के बा माई? ऐ सोचत रहे बहिनी 2 महीना ताई तो सम्हार दे। चल ठीक बा माई, आइत है। ले बेटवा, अब यही अब हारे के सुने हैं ना, अब उनका टाइम मिल जाए। हमार बहिनिया दलिद्दरिन या दलिद्दरिन, अउर अब बड़की दीदी के बुलाए होइत, बिना कुछ लिहेन वो अउती रहतिन, लेकिन माई के मारा हम बड़की दीदी के नाय बुलावे पाइत। माई त हमार का जनी कौन भेद करत हिन, सिर्फ अपने बिटिया देखत हिन और कुछ ना। एक दिन माई की आँख खुले, एक दिन। अब जाइत है, जाइत माई के पलझाए के उहे हरवा लई लेई, तो 4 से 10 दिन में हम चली आइब। ना तो माई हमार ना दूसरन के दई देइहें, हम जानत हई। करियैया के पीर राजा सहा नहीं जाला, करियैया के पीर राजा सहा नहीं जाला। ए बहिनी, खनवा बन गए होत, ले जाई हम बूढ़ा के दई देई। हाँ, हाँ जिज्जी, खाना पूरा तैयार बाटे, ले जा दई दा। नमस्ते भौजी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और बतावा, सब घरे ठीक बा? हाँ, हाँ भौजी, सब परिवार ठीक बा। अब तो दीदी आई जो रहबे करबो। हाँ भौजी, रहाई ताई ते आए है। चला ठीक बाटे, भल किहो बहिनी चली आओ। हे बहिनी, आवा बहरवा, अम्मा वहीं हईन। पहिले हम खाए के ना आया ही, खाई तब दुआरे जाई। एक नाते तो हम पहिले अम्मा के लगे नाय गए, हम सोचे पहिले जाई भौजी के लगे रसोइयो में। 2 दिन बाद। हे माई, आज हम्मे 3 दिन आए होई गया, और देहु त नाय हरवा, कहत रहो बहिनी हार देबै। ऐ ऐसे हरवा दई देई का? ऐ जब रहबू सौरी बियैया संभारबू तब देब कि ऐसे दई देब? माई तू जनतिउ नाय, सौरी ओरी संभारत ले बड़किउ दीदी आई गई हैं, जानो, और इनके नैहरे वाले आई गई हैं। अगर तू हम्मे हार देबू, सबका ना देबू, सबका बुरा लागे। पहिले दई दा माई, ले जाई हरवा धय आई। हाँ, इहो सही कहती हो बिटिया, सबके सामने देब तो सबका खराब लागे। अच्छा ठीक बा बिटिया, चला तोहका दई देई और लइके हार धई के फिर तबे आवा। हाँ माई, चला वो हरवा दई दा, हम लेके चली जाई। अब तो दिमाग लगाए पाए, लेकिन तहार भौजी ओजी केहू जाने ना पावे तोका हम हार देहे हई। 15 दिन के दिन बीत गया और उनके आवे के टाइम नाई होत बिया। अब कहीं माई हो हरवा दई दा, हम बिहने आवत हई हरवा धई के। अरे अम्मा, अरे अम्मा हो, अरे अम्मा बचावा। अरे का भई दुल्हनिया, का भई मोरे दुल्हनिया का कैसे गिर गए? ए छोटुआ, छोटुआ, ए बड़की दुल्हन, बड़की दुल्हन। का है माँ जी, का बलाऊ है? ए बहिनी, देखा तो छोटकी दुल्हन कैसे गिर गई, उठावा तो उनका। का होई गे माई, का होई गे हमरे मेहररुआ का, कैसे गिर गए? अरे जी, अरे जी, लेके चला, हमें बहुत पेटवा में पिरात बा, लेके अस्पताल चला। अब का करी, घर में फूटी कौड़ियो नाई बा, कैसे लेके जाई हम अस्पतालवा? हे माई, घर में फूटी कौड़ियो ना बा, कैसे लेके जाई ओका अस्पतालवा? जौन सोनवा क हरवा धरे रहे है, वो दई देते, दई देते ले जाइत बेच के एके देखाए आइत। अब हम काव कही बेटवा से, काव कही कि ओका दई दे तोरे बहिनिया का? अरे बेटवा, बेटवा ओका हम कहिए बेच ना आए रहे है। तब काव करी माई, कैसे लेके जाई? देखी बहिनी के लगे फोन करी माई, का पता बहिनी कुछ पैसा कौड़ी दई दे। हाँ, हाँ बेटवा, हमार बिटिया बड़ मनई आटे, काहे न दई दे पैसा कौड़ी। हेलो, हाँ बहिनी, हाँ, हाँ बहिनी, तोहार भैया बोलत हई। अरे तोहरे भौजी के हालत बहुत खराब बा बहिनी, तनकी चली आओ तू घरा, वैसे हो सकत तो 40-50 हजार रुपया दई दे तू। हे भैया या, का करी, हमार लड़के जात हन स्कूले, हम्मे 1 घंटा टाइम नाय बा, हम कैसे आई? और रही बात पैसा के, एसैती भैया बहुत हेठाली आए बा, घरे में 10 रुपया नाय बा। अरे बहिनी, तोरे लगे रुपया कमी बाटे? रुपया तो धरे रहत हू। नाय बा भैया, होत तो देइत ना। देखत हो माई, है काव कहत हैं बहिनी। जाए दे बेटवा, बा उनका लेक होत ना, लेक होत टाइम निकाल लेती, नहीं तो उनके पास टाइम नाय बा। अब चलत हई दीदी से कहब एक दाही। ओसे काव कहब्या? ऊ काव दई दे सौतनी के बिटिया, जौने के हम देखे ना चाही तो ओसे चलत हैं पैसा मांगे। कटौनी पिटौनी अपना खुदे कई के पेट जियावत हैं और हमें रुपया पैसा दई रही हैं। माई तू जानते हो ना, हरदम बड़की दीदी के ऐसे बोले हो। अरे एक दाई तो बड़की दीदी का अंदाज लेई। हेलो, हाँ दीदी, हाँ, हाँ दीदी, तहार भैया बोलत हई। हाँ, ये तहार भौजी गिर गइन, चोटाई गइन बहुत तेज दीदी, और इन्हीं के लिया जाए के रहा अस्पताल में, पैसा नाय बा दीदी, अगर हो तो तंचो जुगाड़ कइके देतू। और दीदी चली अउतू 2-4-10 दिन ताई घरा। ठीक बा भैया, ठीक बा, काहे ना जुगाड़ कइके देब, तू लइके चला अस्पताल, हम देत हई पैसा। केतना रुपया के जरूरत बा भैया, बताइबे? अरे दीदी, 40-50 हजार दई देतू तो ठीक रहा। ठीक बा भैया, ठीक बा, तो भौजी के लेके अस्पताल पहुँचा, हम देत हई जुगाड़ कइके। ठीक बा दीदी, हम तोरे भौजी के लेके चलत हई। देखू माई देखू, हरदम सौतनी के बिटिया, सौतनी के बिटिया दीदी के करत हू। भल से दीदी के पैसा नाय बा, लेकिन देखा दीदी पैसा देत आई, नाही नाय कहीं एक्को दाएं। हाँ बेटवा, लेके चला हमरे पतोहिया के अस्पतालवा में। लेके चला बेटवा, लेके चला हमरे पतोहिया का। अब जान लेहे बेटवा, जान लेहे कि हमार बड़किन बिटिया भल बाटे, हमार बिटिया नाय भल बिया। देख लिहू अम्मा, देख लिहू, हरदम नहीं बहिनी के बखान करत रहो। अरे अम्मा, कैसे हईन भौजी, कैसे फोन फाटा आए रहा? नाही बिटिया, अबहिन फोन फाटा त नाय आए रहा। गोड़ धरत हई दीदी, आशीर्वाद द्या। जुग जुग जिया भौजी, दूधो नहाओ पूतो फला। कुछ खाऊ अम्मा कि बस वैसे बैठिन हो? अरे हमार दुल्हनी आई गई, ए दुल्हनी आई गई। अरे हमार भौजी, तू भले भले आइ गयू, हम्में केतना खुशी भया। जब भैया बताए हैं कि तहार भौजी बहुत चोटान है, तब से हम जान ला भगवान भगवती माई के मनौते है। अरे दीदी, आज तू ना होतू त हम ये दुनिया में ना होइत, हम्में ना लागत रहा कि हम बच जाब, लेकिन दीदी तू हमार भगवान होइ गयू, भगवान। हम तोहका बहुत भला बुरा कहत रहे अम्मा के साथे, कहियो तोहका आपन नंद नाय माने है, लेकिन माफ कइ दे दीदी, अब तुहिन हमार नंद हउ और केहू नाय बा। हाँ बहिनी, आज तू ना होतू ना त आज तहार भौजी यह दुनिया में ना रहती। भौजी, हमार भतीजवा बाटे ठीक ठाक? का रे तहिका के कहिस रे हमरे दुआरे आवे का? के कहिस तहिका आवे का? अरे अम्मा, हम सुनत हई हमरे भतीज भा, हम दौड़ी दौड़ी आवत हई। दौड़ी दौड़ी ना आवे बा, अब ये घर के दरवाजा तोरे लिए हमेशा हमेशा ताई बंद होइ गया। जब तू हमरे मुसीबत में नाय भऊ है, ते आज तू के होत हू आवे वाली? हाँ बहिनी, अब ये घर के दरवाजा तोरे लिए हमेशा ताई बंद होइ गए। हम जानत रहे कि बहिनी पैसा ही है, मांग लेब तो बहिनी देइहें, बहिनी तो फूटी कौड़ी नाय देही। अब चलिन जाऊ, अब हमरे दुआरे देखाए ना पड़ू, हमरे उन्हीं एक नंद हैं और केहू नाय बा। कह दे हमरे दुआरे से चली जाऊ ना, अब तोहार जरूरत नाय बा हमरे घरे, अब जान ले कि हमरे बिटिया नाय बा। खाली तू बटोर बटोर लई जाए जाना तो दे ना, और बड़की बिटिया का कभो एक चवन्नी नाय दे है। लेकिन उहे हमरे बड़की बिटिया बा, अब अपन उहे रहे, उहे छठी बरही अपन करे, लइके जाए जवन रहे। ये ऐसा ना करा माई, माफ कइ दा, एक दाई गलती कइ देहे। हे अम्मा, माफ कइ दा, एक दाई गलती कइ दी, छोट बहिन हई। ठीक बा, माफ कइ देहे, लेकिन एका जो सोचा कुछ पाइब, तब इनसे तू फूटी कौड़ी न पइबो।